अरे शिव लगनी तैयार किहू? हाँ अम्मा, पूरा तैयार कइ देहे ही, बस थोरिक रहि गा बाय। अरे जवन कुछ रहि गा बा ओका जल्दी पूर करा, काहे देखउए बस पहुँचइन वाला है, तार मिला रहा हमें। अरे अम्मा, बस तुरंते पूर कइ दियत हई। हाँ, जल्दी पूर करा। अब कगना उगना कट रहे दिया बार काटे का, लावा लखनी के चभकौआ लाली लगाई दी बस। ओ दूल्हे के हाथों में घड़ी नहीं है, घड़ी नहीं है, दूल्हे के हाथों में चूड़ी पहनाओ सखियों, स्वागत में, स्वागत में गाली सुनाओ सखियों, स्वागत में। स्वागत में गाली सुनाओ सखियों, स्वागत में। अरे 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 भैया, वीडियो के ट्रेलर देखा, मजा आवा? अगर आप पूरा वीडियो देखिए तो आपका और मजा आए, और अगर आपका हमार पूरा वीडियो देखे के बाद में मजा आए तो आप छोट भरे हमरे ताई एक काम कइ दिए, हमरे वीडियो का लाइक कइ दिए, और हमरे यूट्यूब चैनल पे अगर आप पहली बार आए हैं तो हमरे यूट्यूब चैनल का सब्सक्राइब कइ दिए। तो चलें भैया, आप सब हमार पूरा वीडियो देखें। रिंकिया। का आए? अरे ई दहिनी बरौनिया बढ़िया सेट कर, देखत है कैसे उबड़ खाबड़ भा बाय, नीक ना लागत बाय। अरे तुर्रा वाली, नीक तो लागत बाय, तू कौनी मेर देखत या, तोहे ना नीक लागत बाय? अरे बैलरा, एका ध्यान से देखा, देखत ना है बीचों मोट बाय, अरे अरे एकदम पतराई गए बाय। बाय तुर्रा वाली, तू कानी कैसे देखत हा, हमें तो एकदम ठीक जनात बाय, कौनो आर मोट पातर ना लागत बाय। तू लगनी, तहका नीक लागत बाय? हमें तो नीक लागत बाय तुर्रा वाली। बहिनी तोहार बरौनी तुहे नीक बा तो जान ले सबका नीक बाय। अरे तुर्रा वाली, आखिर वह तो बतिया हम कहत हई, तू समझती ना यहाँ। अब टुकुर टुकुर ना देखा, ललिया लगावा इनके। आ कौनो ललिया खराब होत बाय, ओका तब जात के लगाए ली है, पहले कंगना कट बार काटा इनके। हम कहियो कंगना और कटोरिया कट बार काटे ना है तुर्रा वाली, ऐसे अब तुही काटा, हम ना काटब। अरे जवन आसान काम रहे ओका तो तू दौड़ दौड़ करबू, हमें करई न देबू, और जवन कठिन काम रहे ओमन चट से तू पीछे हटि जाबू। बड़ी चतुर गइया हा तू। अब जौने कुछ तू समझ लिया तुर्रा वाली। अच्छा तोहरे दोनों जनी समझियो समझाई बाद में, पहले हमें जल्दी तैयार करा, नहीं तो उधर हमार दुल्हा जी हमें देखे, इधर हम तैयार ही न भय रहब। अब तुहुक देर होए लाग, तोहरे चुन्ना काटे लागे। तुर्रा वाली। का है अम्मा? अरे शिव लगनी तैयार किहू? हाँ अम्मा, पूरा तैयार कइ देहे ही, बस थोरिक रहि गा बाय। अरे जवन कुछ रहि गा बा ओका जल्दी पूर करा, काहे देखउए बस पहुँचइन वाला है, तार मिला रहा हमें। अरे अम्मा, बस तुरंते पूर कइ दियत हई। हाँ, जल्दी पूर करा। अब कगना उगना कट रहे दिया बार काटे का, लावा लखनी के चभकौआ लाली लगाई दी बस। वह तो हमहू कहत हई। कहा ना लगावा जल्दी से, और यह मेर लगावा कि दूल्हे राजा हमार लली देख के हमें पसंद कइ लिए। लावा तुर्रा वाली, लगाई चभकौआ लाली। अरे तू रहाई दिया, हम लगाई दियत हई। सेब होइगा, केला होइगा, अनार होइगा, किशमिश होइगे, कचौड़ी होइगे, गभौरी होइगे। सगाई के रसम के पूरा आइटम पूरा है, अब कौनो कमी ना है ना। का हो, सारी व्यवस्था पूरी होइ गए? हाँ मलकिन, सारी व्यवस्था पूरी होइ गए। कौनो कमी ना है ना अब? कौनो कमी ना है ना। लावा फोनवा मिला, तनी पूछी तो कहाँ पहुँचे? हाँ, पूछ लिया। हेलो समधी जी। हाँ समधन जी, बताइए। समधी जी, कहाँ पहुँचे हो आप? अरे समधन जी, बस 5 मिनट का रास्ता है, हम आपके घर पहुँच रहे हैं। आप थाली में पूड़ी और कचौड़ी सजाइए। अरे ठीक है, ठीक है समधी जी, आप आइए, यहाँ व्यवस्था में कोई कमी नहीं है। समधन जी, बस आ रहे हैं हम। बाबू दुल्हनिया से बतियात रहा है। अरे सारे, चुपचाप बैठा रहा, गाड़ी चलावे दिया हमें। हम केसे बतियात रहेन, काव बतियात रहेन, एका सब जान के काव करबा? तुर्रा वाली, दुल्हन तो इनके सबके आगे पेश कर दीन गवा, तो अब गारी गाय के इनके सबके स्वागत कीन जाए, इनके सबके ता नाश्ता लगावा जाए। अरे पहले गारी गाय के स्वागत करा, हमरे सबके नाश्ता बाद में लगायू। स्वागत में गाली सुनाओ सखियों, स्वागत में। स्वागत में गाली सुनाओ सखियों, स्वागत में। अरे स्वागत में गाली सुनाओ सखियों, स्वागत में। स्वागत में गाली सुनाओ सखियों, स्वागत में। अरे दूल्हे के सिरे पे बाल नहीं है, बाल नहीं है, दूल्हे के सिरे पे बाल लगाओ सखियों, स्वागत में। स्वागत में गाली सुनाओ सखियों, स्वागत में। स्वागत में गाली सुनाओ सखियों, स्वागत में। ओ दूल्हे के हाथों में घड़ी नहीं है, घड़ी नहीं है, दूल्हे के हाथों में चूड़ी पहनाओ सखियों, स्वागत में। स्वागत में गाली सुनाओ सखियों, स्वागत में। स्वागत में गाली सुनाओ सखियों, स्वागत में। स्वागत में गाली सुनाओ सखियों, स्वागत में। दूल्हे के गले में सिकड़ी नहीं है, सिकड़ी नहीं है, जूते की सिकड़ी पहनाओ सखियों, स्वागत में। स्वागत में गाली सुनाओ सखियों, स्वागत में। स्वागत में गाली सुनाओ सखियों, स्वागत में। स्वागत में गाली सुनाओ सखियों, स्वागत में। तुर्रा वाली, और गारी गा के इनके सबके स्वागत कीन जाए कि घरे चला जाए अब? नाहीं, घरे चला अब, अपने सबके पूर होइगा जौन होए के रहा। अब अम्मा बाबू बारी आए। ठीक है, चला। कहाँ जात अहा हो? अब्बा आवत है हो। ई तो दहिजरा जौन मेर टुकुर टुकुर लखत बा। तो समधी जी, आप लड़कियाँ देखिन? हाँ समधन जी, हम आपके लड़कियाँ खूब देखेन। तो आगे काव कहना है बाय आपका? अब आगे हम काव कहबै, हमार लौंडवा अगवा खड़ा बा, यही से पूछा, जौन कुछ कहे के होई यही कहे। तो दूल्हे राजा, आपके काव कहना है बाय? अरे हमरी तरफ से बिल्कुल डन है। अब बच्ची, तोहरी तरफ से? हमरी तरफ से बिल्कुल ठीक है अम्मा। तो शादी पक्की समझी? बिल्कुल। अब चली सारे सुहाग रात के तैयारी करी।